चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए। इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए। भिनौखै से हमरे बनवारी निकरा हैं, संझा होइ गए, अबहिं ले पता नाहीं ना उनके कि कहाँ हैं। कब से बैठ के हम अगोरत हई, अब आवें कि तब आवें। सबेरे एक भदेली भात चुरैन, एक कुकर दाल, एक कठरा रोटी पोयन, और एक कराही हचक के सब्जी बनायन। एक्कौ खाइन नाय, निकरि गए। खाए तो हम खाइन लिहे हई खबवा, लेकिन अबहीं बर्तनवा माँजे के परा बाय। ओहे लखत हई, आइ जाते तो माँज वाँज देते, तो फिर वही लागे बनाइत खबवा। का करी बहिनी, निहुर पउबे नाय करित, तो मजबे कैसे करी? और ना अबहीं कोयर काटा बा कि भैंसी के चलाए दी खाए वाए। रोज भिनौखै काट पीट देत रहे, आज निकरि गए वैसे। हमार तो जैसे कौनो फिकिरी नाय रहत वनका। रांध बहिनी, जौन मनसेधू पाइ गए ही, एक पैसा का हमका नाय मोहाते। बेदर्दी से का सहारा ना मिला, सहारा ना मिला, बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा जो मुझको ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा जो मुझको ना दोबारा मिला। काउ बताई बहिनी, हमरे भल पितकोप चढ़ति बा अब। आइ जाए आज घरे में तो देखा, आज उनके भद्दरे बा। आज कि तो वनही रहिहैं, कि तो मटके रहिहैं। बहुत ये अपने मन के भई गवा हैं। अब्बे आवे, अब्बे इनका उहे बासी तेवासी खाब ना खवाएन तो कहिन। अब काव खइहैं पहिले, पहिले अउते भरे मन से बर्तन मंजुआउब, भैंसी कोयर कटुआउब, आ दुई बल्टी कपड़ा धरे है भियइ के, ओका छटुआउब। खाली आइ जाए वही बस। आज देखा उनके कवन हुज्जत करी थी हम। बहुत ही अपने मन के जहाँ पावत है हुआँ दिन रात घूमा करा थे, कहूँ यही चौराहा पे, कहूँ वही चौराहा पे, कहूँ यही गली में तो कहूँ वही गली में। आइ जाए उनके आज खैर नाइन। बड़का दादा आइ गे, बड़का दादा आइ गे। आ गया, आ गया, दिल जलाने मैं आ गया। आइ गया? अबहिं क तोहार जून होत बा। अरे मोरी मैया, ई कवन या भतार काटी? अई केस माला वाला मारी पहिर के आए है, कहूँ नौटंकी ओटंकी में भर्ती होइ गया का? काव कइ दिहा चटवा, जौन बजरिया से मंगाए रहेन? लाया नाय का? कहाँ? मटकना, तोहार चाट चाउमीन आज से होइ जाए बंद। तोहरे टार्चर से हम होइगा रहन परेशान। और यही ताईं हम कइ लिहन दूसर बियाह, जानियो। अब तू रहा अकेले मटकना। अब हम यह नई मेहरारू लाए है, अब यह हमार सेवा पाती करे, हमें बनाए खवाए बढ़िया नीक नीक। तो तो मटकना हमहिन से सेवा करावा थी। बतावा, बर्तन हमसे मजावा, खाना हमसे बनवावा, कपड़ा हमसे छटवावा। अब आज से सब बंद। अब बनवारी पाड़े कुछ न करिहैं। अब हम रुपया कमाए कमाए लाउब और अपने यही नौकी मेहरारू के दियब। अब यह हमका नीक नीक बनाए खवाए। भतार काटे, हमरे मनसेधू के पलझाई के अपने बस मा कइ लिहू। तब्बे तो कही बहिनी, हमरे बनवारी रोज रोज कहाँ निकरी जात है सबेरहिन। यक्को दिन नाय रहा बहिनी कि यक्को दिन ये घरे रहत रहा हुए। इहे भतार काटी हमरे मनसेधू के पलझाए बा, इहे भतार काटी। तब्बे तो कही बहिनी कि पहिलवा हमरे बनवारी हमें एतना मोहात रहे, अब काहे नाय मोहाते? हम नाय जानत रहेन ये भतार काटो हमरे बनवारी के ऊपर डाका डाए हैं। कैसे बनवारी फंसायू भतार काटो, चपरहिनियो, तोहार नासनीर बस हुए। न अब्बे तोहार झोंटा पकड़ के उठाए उठाए पटके, तो हमारा नाम मटका नाय न। बड़ी नीकी है तू, भतार काटो, जुल्फी रखाए, काव दतवा निपोरे यहाँ। अब्बे एक्के फेंट दियब, कुल दांत बहिरे होइ जाए। मटकी, अपने औकात में रहे, जवन कहे के होए हमसे कहो। हमरे नौकी मेहरारू कुछ कही सुनात है, नाहीं त भलमनसी बिगड़िन जाए। मटकना, जतना नाहीं बोलत है वतने। तो पहिले न अपने अत्याचार से हमें परेशान किहे रहिउ, अब किंची सुकून से जिए जात हई तो वह तोहरे आँखी करकत बा। झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, हम कहत हई, एका जहाँ से लइके आया वहीं जाके छोड़ आवा। एका हम अपने घर मा रहइ ना दियब। मटकना, ई ना जाए, तू जाबो तू। काव कहे, बहुत झेले हमका। आहि रे मोरी मइया, ई काव देखित बा ददई हम। हाँ रे दखिनैया, सही कहत है। हम्मे लागत है बड़े जने दूसर बियाह कइलिन का। ई का होई गए मोटका जिज्जी के साथ? बड़ा उनके साथे नाइंसाफी होई गए। जाओ बड़े जने, बड़ा बड़कवा रहे तू तो, हम तोहार इज्जत इतना करत रहन। तू तो मारे एकदम झंडू बामे निकरियो तू, मारे घरा भरे में यहाँ सबका नाक कटाई दियो तू। अरे काव चुप्पी मारी दखिनहा बहिनी, काव चुप्पी मारी? ये धरतिया फाट जात, हम ओहिम समाई जाइत। ई बनवरिया दहिजरा के पूत का फैलहर होई जात। ई जौन अपने नानी के लइके आए हैं। डरा ना बड़की जिज्जी, ये घरे में रहे से तुहें न कानून रोक पाई, ना इनके दादा रोक पइहैं। बियाह कई के आए बाटियो, कौनो भगाए के नाई आए बाटियो। एकर ध्यान रखियो बड़की जिज्जी, डरायो बिल्कुल ना तू। किया निकारी ये घरा में से। अब बताओ तू दहिजरू पूत, अब निकाल के हम्मे देखाओ, देखित है कैसे तू हम्मे घर से बहिरे निकारत हो। यहीं रहब हम, देखित है। चलो डार्लिंग, हमरे सब चली यहाँ से। बहिरे कहूँ रहा जाए, इससे बड़क के घर बनवाइब हम कमाए उमाए कहिया, तू परेशान न हो बिल्कुल। चलो, हमरे सब चलित है यहाँ से, इन्हें रहे जो मोटका के। नहीं झिनकू बप्पा, नहीं झिनकू बप्पा, हमका छोड़ के ना जा। अरे झिनकू बप्पा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमका छोड़ के ना जा। लेकिन हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, ऐसा घर न मिलेगा। अरे मोटको, हमरे ऊपर तू बड़ा जुलुम किहे हो, बहुत जुलुम, समझू? हम पिघलब भर नाई एका जाने रहू तू। इतना जुलुम हमरे ऊपर किहे हो कि कौनो ओकर गिनती नाई बा मोटको। माफी वाफी ना मांगो अब हमसे। अब हम घर छोड़ के जाब, एका जाने रहो। मोटका भाई, अब तोहें झेले के हिम्मत हमरे बिल्कुल नाई रहि गे बा, एका जाने रहो। अब बहुत हम अचक आई गए रहन, तब ई कदम उठायन है। ओ पांड़े जी, माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे मुझको पांड़े जी माफ कर दो, गलती म्हारे से हो गई। जाने भैया, ये जौन है बर्तन मजवावें हमसे, खाना बनवावें, कपड़ा छंटवावें, मुहारा दुआरा करावें, गाय भैंसी के देखी, खेती बाड़ी देखी, जेबी में पैसा रहे चाहे ना रहे, चाट, फुल्की, समोसा, रसगुल्ला आर्डर आई जाए इनके कि हमें चाही, और जहिया नाई लेके आई, वही दिन हमें खनवे न मिले। अपने दबाई दिए मोटको कुल, खाए पी के बराबर कई दिए, चिक्कन कई दिए, खनवो हम ही बनाई और खाही के न पाई। ई हाल रहा। मोटको हम माफ वाफ न करत तुहैं, अब जाइत बा हम और अपने हिसाब से जियब जिंदगी। अब बहुत झेल लिहन। अरे नहीं झिनकू बप्पा, ऐसा ना कहा झिनकू बप्पा, हमका माफ कर दिया झिनकू बप्पा। आज के बाद ना हम तुमसे कपड़ा छटवाउब, ना तुमसे बर्तन मंजवाउब और ना तुमसे झड़ुइया पोछवा लगवाउब। हे झिनकू बप्पा, हमका छोड़ के ना जा, नहीं तो हम कैसे रहब तोहरे बिना। यह कान पकड़त हई, आज के बाद ना हम चाट लावे के कहब तुहसे और ना चाउमीन लावे के कहब। जब तहार मन कहे तो भले दुई चार पत्ता लाई दिहा, लेकिन आज के बाद न तुहसे एको टहल करब, न तुहसे कौनो फरमाइश करब। मोटकनो, तोहरे बाती कैसे हम भरोसा करी? कौन भरोसा है तोहरे बाती के? बताओ पहिले, कैसे हम भरोसा करी कि तू एका कुल नाई करैबू? अरे झिनकुआ के बप्पा, हम सुधर गेन। आज से ना, यही लागे से हम सुधर गेन, यही लागे से। हे यह देखा, यह देखा, हम ललकी दखिनाही कसम खाए कहत हई, हम सुधर सही कहत है रे मोटकी, ते सुधरी गे? ये बताओ, सही सही बताए हमसे। मोटकी, ते सुधरी गे तो ले सुन, हम बियाह हुआ नाई किहा हन, ई सब फर्जी ऐसे लई आए रहन, समझू? देखावे खरती तुहाँ, खाली परेशान करे खरती, बस तोहार दिमाग खोले खरती, जौन इतना हम प्रताड़ित करत रहू, वही के हम बदला लियत रहन।